अरे जी, हमको चिड़िया बहुत अच्छी लगती है, मतलब जीव खुश हो जाता है देख के, कन फुर्र से इधर, कन फुर्र से उधर। हमारा चले तो हम हरदम चिड़िया देखा करें। तब तू पहिले एका काहे नाहीं बतायो चमफुलरा जी? हम्मे गौंवा भर क मनइवा पहिले उल्लू कहत रहे, मेहररुआ तो अजुआ उल्लू है कहत है, तू हम्मे पाल लियो। गई चलो कौनो हमरे साइज का पिंजरा उंजरा बनवाओ, वही में हम्मे राख लियो, जब मन कहे तब देखो, सबेरे दुपहरे संझा तीनों जूनी। बे पांड़े जी, अब आपकी शादी हो चुकी है, आपके मेहरारू लड़के हैं, ये सब गूढ़ बात पहले बतानी चाहिए थी आपको, बतइबे नहीं किए हमको टाइम पे। चमफुलरा, या चाहे कुछ करो, लेकिन मेहरारू के नाव न लीन करो तू बीचे महिया। वकर नौवा सुनते हमार हिसाब किताब एकदम डाउन होइ जात है। सकलिया उकलिया ओकर जो याद कइ लिया थे तो का बताई, खुना उना खौले लागत है, खल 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 एकदम से। यही से हम कही थे कि जब इतना मेहनत मशक्कत, चोरी मकारी, झूठ फरियब कई के हम तुमसे मिले आई, तो एक आध घंटा खाली प्रेम मोहब्बत का बतकही हुए चाही। मेहरारू के नाव सुनते एकदम चुरकी टन्न होइ जात है, हमार खपड़ी उपड़ी सनसनाए लागत है, समझती हो या नाई? अच्छा ठीक है, मेहरारू की बात नहीं करेंगे। यह ठीक है परी चमफुलरा, तू ई बताओ हमें पाले के बारे में का सोच रही हो तुम? ए पांड़े बाबा, तेका पोजीशन चेंज कइ लो, अलगट्टे अलगट्टे ठाड़ होइ जाओ, तोहरे मलकिन तुहें हेरा जनियान बाटी। नाहीं कहूँ जब यह पोजीशन में अब भेंटाइ गयो ना, तब पलिहैं नाहीं, तुहें हलाल कइ देहैं यही लागे। लेव भाई बंटाधार, कहना कि मेहरारू के नाव न लीन करब बीचे महिया, वकर नाव ऐसा पनौती है कि लेते कल्याण होइ जात है दादा। हे चमफुलरा, तेका दूर खड़ी हुआ, जल्दी करो ददई। काका, तू हमें एक बात और बताओ, मलकिनिया हमार कौनो हरबा हथियार तो नाहीं उठाए रही? जैसे जो हरबा हथियार ले हुए तो हम भागे बिड़रे के इंतजाम कर जाई काका, नाहीं बड़ा गाड़ हो जाई हो। अरे भगबो कहाँ तू, अब कहाँ तक भाग के जाबो? हम तुमसे बेसन मंगाए रहन ना, तो हियाँ बगियवा में का करत हो तू बैठ कर? अरे तो दादा, बेसनवा खातिर सड़किया तक जाए के परी कि ना जाए के परी? जैसे घर से डंडिया तैसे पूँछ पटका चल दे हैं पीछे पीछे। 2 दिन से पाथर परत बा, उहे हम कहन गोहुओं देख ले, यही लगा रे का हाल है ओकर, गिरा परा तो नाहीं है, केतना नुकसान बा है। अरे रहै दियो, तू इतना बड़ा कार्य कुल कहिया सोई गयो कि बिना कहे खेते चलाइबो। ये नैनी हिया का कथी, एकर जवाब दियो हमें तू बस। नैनी नाना के पीछे काहे परी हो, यनहू के खेत बारी यहीं परत है, तब यहू घूमे घामे आए होइहैं, हम का जानी हिया का करत बाटी आए। ई कब्बो संभव नाहीं है, ई तोहार पहिले से गढ़ा मथा मामिला रहा, यही टाइम पर पहुँचा है यह दरी तू। आज पांड़े तोहार हम मूड़ छोड़ाए, तोहे गदहा बैठा न घुमाएन तो कुछ करबे न किहन। नाहीं, नाहीं मनफैला, यह मामिला का तू अदरवाइज न लियो, अन्यथा लेबे न करो बिल्कुल। पांड़े दूसरे मेहरारू का खाली यह नाते देखत हैं कि ओकर साज सिंगार कैसा है, जेवर गहना कौनी मेर पहिरे है, कौन फैशन के है, जौने वका कुल तोहरे लिए इंतजाम कर सकें। पांड़े बहुत श्रेष्ठ मनई है मनफैला, तू खाली वन्हे गलत समझे काम करती हो और कुछ नहीं। अरे रहा जो काका, तू इन्हें भाई जनते नहीं। अब्बे हम प्लान बनाए लिए अपने नैहरे जाए के ना, तब अब्बे इनके खुशी का ठिकाना न रहे। ये कपड़वा उपड़वा उतार के नचिहैं घरा महिया। हम देखे तो हने नहीं। अरे नाही मनफैला, तू असली बात जान नाही पावत बाटू। तू जब नैहरे जात हो कबो, तो पांड़े यह नाते खुश रहत हैं कि यही बहाने तुहें थोड़ बहुत आराम मिल जाई। जैसे हरदम तू टहल वहल में बाजी रहत हो ना, तो नैहरे में थोड़ा सुकून होत हो, यही नाते वह खुश रहत हैं। हाँ काका, तू तो हमरे जीव के बात निकाल के कह दिया है, इहै हकीकत हुआ है। हम यन्हे इतना फाजिल मोहाई था, जेकर कौनो अंदाजा हइये नहीं, कौनो मीटर टेप बने नहीं है कि नाप जाए। मैं काका, तू जनते हइये नहीं, ई हरामी कब्बो हमार फोन नहीं उठावत। पिछले 1.5 घंटा से फोन मिलाई थे, फोन बाजत है लेकिन उठावे के नाम नहीं लियत। आज ही नहीं, जब कब्बो बाजार जाई तो हमार फोन उठाई नहीं। बा मनफैला, तू असिल की बतिया जान नाई पावत। जैसे बाजार हाट में तोहार फोन है नाते नाई उठाई कि फोन उठाई तब तू वह टिकिया फुलकी बतासा मंगइबो हमसे। अब वका कुल खाए तू मुअत हो जाबो तमाम, देखम नाई नीक लगबो। हम नाई चाहित कि तू कौनो मेर में मोटाव ओटाव ढेर। देखो यह, तू हर बात का उल्टा न लीन करो मनफैला। पांड़े बहुत बढ़िया मनई हयन है, आज से थोड़ा हम जानित है। उ कुल तो ठीक है काका, लेकिन यह हियाँ का करत रही, ई बताओ तू। वका कुल छोड़ो तू मनफैला, जैसे खेत बारी सबका है हियाँ, वहू देखा सुना आ रही हुई, भेटाई गई हुई है। तू जाओ प्रेम से घरे, हमहू पांड़े अब सड़की पर से बेसन लइके आई थे तब भेटा। ठीक बा काका, तू कहा तो छोड़े जाइत है, लेकिन हमार मन पार नाई है, कुछ न कुछ दाल में काला है। एकर हम थाह लगाए तो रहब, एका जाने रहो।